बड़ा टेंशन लाग बा, कहाँ से पैसा इकट्ठा करी, कैसे करी, कुछ समझ में आवत नाहीं न। हम ई बुढ़ौना रोज पहुँचे रहत हमरे दुआरे पैसा माँगे, नाको हम खेतवा अधियप लेहे। अगर हम ना ले होइत ना, आज ई दिन देखे के ना होत है। कहत ह चाहे जैसे हमार इकट्ठा कइके पैसा दे द्या बस। एक जने यहाँ कम कमाबो करत हन, और 300 दिहाड़ी में का होत है? कुछु ना होत है, घर के ढंग से खर्चा ही ना चलत बाटे। अब इनका हम कहाँ से पैसवा ही देई फिर? हर गाँव में बैठा रहत है, करे लागत ई बुढ़ौना। तबे सब रोकत रहेन है, ओकरे खियाँ जिन जा बच्ची, ना त कभू पछताबू। समय न समय पे उ माँगत है। हमार दिमाग खराब बाटे, बहुत टेंशन बा, का करी, कहाँ जुगाड़ करी हम। का बा दीदी? का बहिनी, कहाँ तू खानो ना खाओ कि नाय? खाना वाना खाए ले, और बतावा, हालचाल ठीक बा? का ठीक बाटे। का सोचत हो, बड़ा उदास बाटू? कहत ही ना, हमरे ऊपर जानला मुसीबत फाट पड़ी है। का होइगा? अरे, एका पूछा का ना होइगा। उ जौन देखत यह उहाँ का कहत हैं, रोडो के बगलिया वाला खेतवा एक ठी बाटे ना बड़क के। अच्छा, हाँ, हाँ, रोडो के बगलिया वाला, हाँ। हाँ, उहे खेतवा हम अधियप लेहे रहे हैं। हाँ। 10,000 रुपया खाली हम, मतलब, उनसे लेहे रहे हैं हम। हमके 10,000 रुपया दे दो, बोआई जोताई पूरा मिलाई के, ओकर बाद तहार वापस कर दे, मिले के समझ पैसा ना आए रहा है। तब अब का होइगा? अब का होइगा? रोज हमरे दुआरे उही के मारा आवत है, 2000 रुपया खाली देही, 8000 देक बाटे, जानते गरीब मनई हम कहाँ से लेके आई इतना इतना पैसा? सही बात। तब ओमे जौन बा, कुछ जोतू बोतू ना का? नाही, गेहूँ बोआए है। अब रोज रोज पहुँचा रहत हमरे दुआरे, कहत पैसा न देबू तोका उठवाए लेबै, तोहरे साथे उल्टा सीधा काम करब, ऐसे ऐसे बात कहत है बुढ़ौना। और हमका छिनरा नंबर एक के लागत है उ। बुढ़ौना? हाँ। अरे उ बा ना अपने गाँव में जौन पिछली सलिए प्रधान रहा है। अच्छा, हाँ, उ जवन करिवा मोट के रहा, उहे वाला का? हाँ, उहे। हाँ। का बताई बेटे, हम इतना जाना मुसीबत ओकर पड़ी, मोची का है बताई? ऐसे ऐसे बा ना, बड़ी बड़ी। हाँ, हाँ, बा। उहे वाला ना? हाँ, बहुत छिनरा बाटे। हमार बाबू रोकत रहे, ओकरे किहाँ कुछ लूहू ना, लेकिन अपने बाबू चोरी लेहे रहे हैं, हमका पता ना रहा, लेकिन अब हमरे बाबू के पता चला बा ना, हमरे ऊपर चिल्लात हैं। का करे ओकरे खियाँ गए, उ सारे खियाँ गरियावत हैं हमरे बाबू ओका। तब पैसा देक बा तोहका? पैसा देक बाटे और फिर अधियप लइ लेही। अगर अबकी पैसा खाली चुकाए देई ना, हम खेतवे न लेब, केहू खेत आज के बाद न लेब। हाँ। का बताई? ठीक है, हम चलत ही, हमका काम करे बा, काम हम कर ली ना, तब फिर आई जाए। ठीक बा? चलो ठीक बा, जा। हाँ, ठीक बहिनी। बतावा, बतावा ले, एहू बेचारी के कौन कौन मुसीबत झेले के पड़ जात बाटे। अच्छे घरे शादी बियाह भय होते तो ठीक रहते, लेकिन अब ओके स्थिति बहुत ज्यादा खराब चलती बा। अब बेचारी के इतना पैसो सब कुछ देक बा, खेते बारी में कुछ पैदो ना बा कि वही बेच के कुछ खरीद उरीद ले, खरीद उरीद के फिर ओके हिसाब पाती कई दे, चुकाए दे। लेकिन अब ओकरे पास इतना बजट बा ना। चला ठीक बा, काव कहिया जौन होए देखा जाए। चलते ही हमहू देखित है, काव कहत ही, काव ना। बतावा ले, एक ठी बुढ़वा बा, रोज रोज आके बहुत परेशान करत है और जौन है पैसा ताई कहत है, लेकिन अब काव करी, हमरे पापो जौन है बहुत गरीब हैं और हमरे सब खुदे गरीब है, ऊपर से भगवानो गरीब बनाए दे हैं। हमरे पापा जात हन, वो रिक्शा चलावत हन रोडे रोडे पे, कतो 10-20 रुपया लेके आवत हन, थोड़ा बहुत जौन आवत हन घरे राशन पानी लेके आवत हन, उहे हमरे सब खात जाइत है। और घरे कौनो व्यवस्था बा ना, पैसा कौड़ी कुछ ना मिल पाए। भायो ना है ना, भायो छोट बा, उहो कतो ना जाए सकत। और हमरे सब दुई जनी बहिन का करी। ए लड़की, का बरबरात है? के हा तू? कहाँ गए तोहार बहिनी, दीदी? का करब्या? हमार कर्जा ले और का करब? कर्जा ले हैं? हाँ। तो कर्जा मांगे आए हैं? और का, हियाँ तोहार सूरत देखे आई। काहे कि हमरे सबके लगे कुछ हइये ना, तो कहाँ से कर्जा दे उठे? का ले तक निकलाग है? चला ठीक बा, 2-4-6 महीना सबर करा। 2-4-6 महीना ना, आज लइके जाबे। कहाँ बाटी, पहले बतावा। वह गई बाटी खेते कोरी। आ खेतवे कोरिया से तावा तो एक कौ दिखानी ना। हाँ, तो तोका ना दिखानो, यो सर पर ढोवत ही। काटे रही अपने के मजदूरी में केहू दूसरे खिया। चला ठीक है, बताए दो कि मालिक आ रहे हैं खेते वाले। हाँ। और वो पैसा कल दे देना, अबकी आ जाब ना तो अच्छा ना बने, बताए देते ही। तो इतना का करे चिल्लाते हैं, हाँ? अरे, 3 साल हो गया, चल अब ना। 3 साल हो गए, 3 साल हो गया। हमका बियाजो तो ना देती हैं। तो 3 साल जो होइगी बा, तो तोरे चिल्लाने पे तुरंत पैसे मिल जाए? एक दाँव व्यवस्था करे मेरे सब। पहली वार्निंग देके जात ही, अबकी ना मिलत, देख ले का होत है। वही पहली बात तो मिलती ना, मिले तो कुछ बातो चीत होए। चला ठीक बा, बताए दूँ उनका। ठीक बा, जा। रहा तोका बुढ़ऊ, हम इतना जल्दी अबहिन तोका जैसे चिल्लाए के आए खोपड़ी हमरे चिल्ला के जात है, चार बात सुनावत है हमरे बहिन के और हमरे बारे में। घर के स्थिति ना देखत है और ओकरी बाद आए है चिल्लात है। रहा तोका हम देवाए देब पैसा, देखित कैसे तू पैसा लेत है। देखत है घरे के मजबूरी, हमरे सब खाए के हियाँ नाले पला बाटे, सब सबेरे खाए लेबे, शाम के व्यवस्था होई ना है। जब पापा हमरे रिक्शा चलाए के लेके अइहें, तब जौन है कौनो तरह हमरे सब एक रोटी आधी टुकी खाई थे मिल बांट कनी भाई बहिन, ओकरी बाद में कौनो तरह परिवार चलत बा। अब खेत ले ले आई, अब ये पैसे ताई तांडव करता है खोपड़ी पे। चला ठीक है, कौनो व्यवस्था करा जाए, हम चलते ही बच्ची से बताई देबे। इहो पता न कवन छीट के चला जात हन। जब देखा तब हियाँ फैलाई देइत है, हियाँ पता न के लात मारत मारत चला जाए, हियाँ के फूट गया है, देखात ना है केहू जने का। केतना मेहनत से हम लइके आई, तोका खाली हमइन जानत ही। एक तो दुई बोझा सर पर ढोइ दे, मुड़ो उड़ो पता न कैसे एकदम चढ़ी गया बाटे। एक जनी यहाँ पता न कुछ बनाए वनाए यहाँ के ना है। कर्जा के टेंशन में हम कहाँ से दे? एक काम करी, सरपतो बेच दी का? लेकिन सरपतो बहुत ज्यादा थोड़ी बिचाए, बहुत बिचाए, 500 के बिचाए, 500 में का होए? हे भगवान, तुहन कौनो उपाय द्या। हमरे टेंशन के मारे लागत बा फांसी उसी लगा ली, मर जाई का? लेकिन सबो गौना वाले ठीक नहीं है। कहियो होइ सकत होके पतोहिया छिनार रही होए, मर गए। का बताई, कौनो जुगाड़ा ही ना लागत बाटे। एक काम करत ही, चलत ही घरे। अब बिट्टी से कह दे, पापा के लगे फोन करके कह दे कि ओखियाँ जुगाड़ कर दे कतो कतो से पैसा। लेकिन हमरे पापा तो बहुत गरीब हैं, का करबे करी। भगवान काहे तू गरीब बनाए हमरे सबका? हमरो से अमीर होइत, ज्यादा ना थोड़े बनाए होते, लेकिन इतना गरीब ना बनावा कि मनई पछतात रहे जिंदगी भर। कि भतार बाटे, ओके कुछ पता ही ना, हमेशा खाली पी के फुफुआत इसके पड़ा रहत है। जिंदगी हमार झंड है, कौनो काम के नाई ना। चली घरे देखी ना, एक जनी छितराए उतराए होइहें, ओनहु जीव काल आइ गए हैं हमरे मूड़े पे। कौनो काम धंधा करे के ना कह दें। अब की देखब जब मुँह हमार छितराए ना, टंगिए पकड़ पकड़ चीरब सबके हम। मारे बा एकदम दिमाग खराब कर दिए बाटे। हम तो ऐसे परेशान, गरीब का कभो पैसा ना देक चाही, औकात देख के पैसा देक चाही। और जेकरे औकात न रहे ओका पैसा देक ना चाही, वैसे मुँह उठाए गरीबो और चलावत इनके। अब की माँगे जाब ना, ओके बहिनिया तो मिली रही हुए, लेकिन अब की माँगे जाबे, पैसा ना दिहे तो ओकरी बहिनिया से बात करब। कह देब, या तो अपन बहिन दे, या तो हमार पैसा दे, और ना देबू तो जबरदस्ती होई। इतना तेज ठंडात बाटे, का बताई। हमरे घर के मनइवा पता ना कहाँ चला जात हन, केहू जने नाई देखात हन। ओसरे जब देखा तब खटियन पे पसरा रहत जइहें। बिट्टी, ए बिट्टी। बैगन। सुनतउ नाई ना। का बा दीदी? का हो, का करत रहू? 1 घंटा से आवाज मारत ही ना सुनात बा। काम करत रहे घरे, का भा? का होए का, बेटवा बा खेलौबू? बेटवा भाई आए हैं, का भा पूछतिया हमसे, का होए कहाँ? काहे इतना गुस्सात हो? काहे बड़े टेंशनान हो? नाही, मूड़े टेंशन बा, टेंशन अब ना, तुम्हार टेंशन हर लेबू ना। का होई गया? बेटवा होई गया। अरे बताइबू काहे टेंशन बा, हम तोहार होई सके सॉल्व करी, का बात है बतावा? हाथ हिलाओ, चली आवत नहीं, पानी मांगे एक लोटा तो ऐसे चली आवत नहीं, छूछा मुँह ले है। अबे बाद में लेता हूँ, लेकिन एक ठी बात बताई ना दीदी। कौन बात है? अबे न कंडी एक लगा ना, कंडी रखत रहे, एक ठी बुढ़वा आया रहा ना, उ पैसा मांगत रहन है। पैसा मांगत रहा? हाँ। का कहत रहा? बोलत रहा, तोरे दीदी कहाँ गई, हमें पैसा चाहे, उनका कह दू, अइहें जब ना हमार पैसा दे दइहें, खेत लेहे बाटी। वो मतलब कुर्ता उर्ता खूब पहिने रहा है, टकला रहा, बार नाई रहा? हाँ, कुर्ता पहिने रहा, टकला रहा, ओकरे बार नाई रहा, बड़क के रहन है। हे भगवान, ये तो फिर चला आए बुढ़ौना पैसा मांगे रोज रोज। तू का कहू फिर हमका? हम के चला ठीक है, अब इन पैसा वैसे बाना है, अब हमरे घरे मजबूरी बा, पैसा वैसे बाना है, हमरे अइहें दीदी तो हम बताई देबे। ठीक है, ठीक है, तू जा पानी लइके आवा, ओकर बाद देख हम जुगाड़ करत चला ठीक बा, हम जाई तब लाई पानी तोरे ताई। हाँ, हाँ, जा। ठीक बाटे। तो बुढ़ौना मारे बा है मचाए देहे बाटे। ना को ऐसे हम खेतवा ही लीन, ना ले होइत ना, तो ई सब होबे ना करते, ना बजत बांस, ना बजत बांसुरी। दिमाग खराब बाटे, हे भगवान, का करी हम? ऐसनो है फिर आई जाए। एक काम करते, चलते झूठे ने बहाना बना के सोई जावे। अब बुढ़ौना आए, बिट्टी कह देबे, हे बिट्टी निकल के तेहन कह दे कि का नाम बा, हमार दीदी बीमार ही हैं। ऐसे अच्छा आइडिया ना मिले, बहानो मिल जाए, हमार कामो हो जाए, दोनों हो जाए। अलुइया उलुइया खोदे लायक होइ गया इन्हन के। चली देखी, बा घरा कि ना बाटे। अगर आज घरे होइहें, बिना फैसला के आ जाउब ना, कि तो रुपया देइहें, कि तो आपन बहिन देइहें। अबे साले। एक्के फैसला कइ के आउब आज हम। चली देखी बा। दबा तो लेटी ब्या तो आज। ए, ए मैडम। का दादा? संदेशवा पाए ना रहू? कौन संदेश? हमका कौनो संदेश ना मिला। बहनिया तोहार बताइस ने? हाँ, हाँ, बताए रही तो हमका, लेकिन हम भुलाइ गए रहे। हाँ, बतावा। जोड़वा भा? देखा दादा, अब जानता है, हमरे सब एक नमक रोटी खाए वाले मनई है, ठीक बा? अब इतना जल्दी इतना इतना पैसा हम कहाँ जुआही? काल्हि तक निकला गए। कुछ दिन का मोहलत और दे देता। कुछ मोहलत न देब आज हम। आज तुम्हें पैसा चाही तो चाही। कहाँ से देई? चाहे जहाँ से दे। अब तोहरी क ना है, हम बिजनेसमैन तो ना होई, तुरंत ही एक फोन लगाऊ, हमरे लगे पैसा के नोट के गड्डी गिरे लागे। अरे, तो एक्के फोन पर हम पैसो दे दे रहे हैं। हाँ, अब दे दे रहे हैं, जानता है, तोहरी क ना है, हम ना समझा करा दादा, दे देब तोहार, देखब कुछ दिन। देखा भाई, इतना 3 साल होइ गया, हम समझब ना, आज बिना लेहे जाब ना। अब कहाँ से ओका देई कि तो जौन ये दुई कुटका बा बेची? अब चाहे जवन करा, तो हमका देख परे आज। आज ना, कम से कम हमका 5 महीने के मोहलत दे दे बस। एक्कौ दिन के न देब, 1 घंटा के न देब आज। मिली यहाँ ना, आज पता लागत, वहाँ गया, हुआँ गया, हुआँ गया, यहाँ घरे भेटाबो न करबू। एक ठे तोहार बहिन भेटात है के नागिन डसे के तरह तैयार रहत। अरे, केस नागिन डसत है? माँ बहिन आज तक केस बोलबे ना कि तो का नागिन डसत है? नहीं जान परे, वो चिंतित ना है ना, और तो होई ना सकत, उ चिल्लात होई तो का? अरे, हम आज देखे रहे के। का देखे रहे? हाथ तक बतावा, देत या कि ना? हम दे न पाउब दादा, समझा कर। दे तो कुछ दिन का मोहलत दे दे, तोहार पैसा दे देब। एक्को दिन का, एक्को घंटा के मोहलत देब। आज तू देख बा, तुमका चाहे जैसे दे। कहाँ से हम देई, कैसे? ना दे पाबू? नहीं। तो कि या तो एक हमार शर्त माना। कवन शर्त तहाँ मानी? मानत बताई ना, तो हम भैया पैसा अबहीं चाही। हाँ, बताओ, अगर माने लायक हो तो दे देबे, लेकिन ना कौनो ऐसन चीज ना मांगे कि हम दे न पाई। तोहरे हियाँ बा उ चीज? हमरे हियाँ नमक तो ना मंगवइया है, नमक मंगवइया, एक डब्बा बाटे हमरे हियाँ नमक भरा है, काल्हे पे मंगाए रही। अच्छा, तोहका हम नमके पटाई देबे रुपया दा 8000 ना। तब फिर काहे के ताई बोला? हम याद बोली। अरे, हम याद तो है, और कैसे हम याद, तू बतौते नहीं ने। तहार बहिनी हमें बहुत पसंद है। बहिनिया हमार पसंद ये है? देखा दादा, अबे हमरे तक का ठीक रहा, लेकिन बहिन पे हमरे गंदी नजर जिन डाला। देखा था अबे हमें पैसा दे, हमें जरूरत ना गंदी नजर डाले के, हमें पैसा दे बहिन। पैसा हमरे लगे ना, ना हम दे ना ना, पाओ। ना तो यार शर्त माने के पड़ी। देखा, अब समझा, कुंवार लड़की अगर हमका चाही तो हम भले चली चलब तोरे साथे। ना, ना, 1 महीना भी दा ओका जाए बा, तू तो सेकंड हैंड होइ गऊ। हम सेकंड हैंड होइ गए तो ओकर का मतलब है? 1 महीना के ताई ओका भेज देब तो हमार महतारी बाप का तो मुँह देखावे के ताई लायक न रही है। तो का केहू गमकावे जाते, बतावे ना जाते, कमरा में रहे आराम से बनाए खाए। नहीं ना जानी है, बतावत हा का बा बिट्टी? ये बुढ़ौना तो रहा है रे पैसवा मांगे। देखो, बोले के सहूर कैसे बा? अब बोले के सहूर का, जब जैसे तू दूसरे के साथे बतलाबा, वैसे तो मनई कहे। हम बतलाते ही? और का? लाओ पैसवा दे, हम जाई। पैसा हमरे लगे ना, ना दादा, हम दे ना पाउब पैसा। तो हम शर्त हारे के पड़ी। कौन शर्त बिट्टी? कहत हई ना, तोहका कहत हन अपने साथे लेके जाए के ताई, 1 महीने के ताई। का करे तोरे खिए जाई? हमार पैसा ले। केस पैसा? केस पैसा? अरे तो पैसा ले है का? पैसा के बदला पैसा ला, पैसा के बदले लावा दे ना, हम तो दे लेते ही पैसा। अब इतना जल्दी कहाँ तो होता है, हम जुगाड़ कई देई। दे ना तो ठीक है ना भाई। का करी बिट्टी, बतावा तुही। ज्यादा बोलत हो, खटियो में ला इनका बांध देवा जाए। अच्छा। बहुत बड़वार आदमी है, तू समझत नाहीं ना। बांध देबू, जेल फांसी करवइया है का हमका तू? तब का तू समझे है, तू हमका दे देबू उनके खिया? देखा, मजबूरी समझा, एक के महीने के बात यह है। अब वहीं बनाऊ खाऊ, बुढ़ौना कहत बा, एक रूम बाटे, उनका हमेशा दे देबू, वहीं रहिए अपन 1 महीने तक का। तू कैसन बहिन हऊ, तो जौन है अपने बहिन के भला ना सोचत हऊ, दूसरे के गैर आदमी के हियाँ भेज देत हऊ, हम उनके हियाँ कैसे रहबे? पता नहीं का, पता नहीं इंसान के कैसे सोच है, जल्दी करा भाई, हमें देर होत बा। ठीक है, रेडी यहाँ हो जा तू लिया के, लेकिन कुछ करे ना। का करब? हाँ, ठीक है। नहीं, उनका आरती उतारब हुआँ। किस आरती उतारबा? अरे, जैसे बैठाई के नहीं हुआँ, आज दिया देखब आरती। नहीं, जा बेटी, चली जा, 1 महीने के बात यह समझा करा। अब तो जीजा आ ये चली जाइए, तोहरे कब्बो पैसा मांगे ना आऊ। कब्बो ना हुआ, लेकिन एक महीने के ताई तू कहा था हाँ, एक महीना बस। हाँ, तो लइके जा 1 महीना के ताई। 2 दिन पहले लिया आइला। हाँ, लिया ले, लेकिन कुछ कहा ना। ना है, कुछ ना कहा। कुछ कहिए तो हमका बताओ, हाँ? होए दीदी, हमसे काम करवा करवा बुढ़ौना मारी डहरे हम्मे। कुछ ना कहे, तो टेंशन जिन ला, हम बाटे, हमें काम एको पैसा न करब, खाली बिस्तर पर लेटी रहू। ई सब का कहत हा दादा, हाँ, तो का हुआँ भुइयाँ लेटी हैं, बिस्तर ना लेटी हैं? अच्छा, हाँ, तो सही कहत हा। ठीक है, जाए, लेकिन अब कुछ दिन का मोहलत तइन दे यार, कुछ करे ना जरूर, ना तो हमें कतो मुँह देखावे ताईं लायक न रहि जाबे। अरे, वो देखाए ना, चला। ठीक है। चला, तोहर बात परि जात बा, हटावत नाही नउत है, ये बुढ़वा जौन हमार हाथ पकड़े बा ना, अबहीं न हम यहू के मारी तो तोहू के। केस हथवा पकड़े हो, चली जाएंगे अपने आगे। जा, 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 जा। चला ठीक बा, सिर्फ तोरे कहे से हम जात ही हैं। बुढ़ौना छिनरा का एकदम हाथ पकड़ के लइके जात बा हमरे बहिन। बतावा ले, कवन कवन भगवान तू दिन देखावत हा। पैसे के चक्कर में बहिन के दइ देहे हम तो। अब हमरे आदमी हम उनका कौन जवाब देबे जब पूछे लगिहैं सढ़ुआइनिया कहाँ बाटे? एक महीना का हो, एक घंटा के अगर गायब हो जाए तो हमसे पूछे लागत हन कहाँ गई बा, तो बहाना बना के घूमे टहरे गई बाटे। अब कौन जवाब देबे? हे भगवान, चली उनसे फोन करके बता दे, ऐसे ऐसे बात ये तू भाग गया बा। चल, अब तो बना खिउबे करबू ना। हाँ, ठीक बा, बना खिउबे। और कौनो काम तो